हाय मोटकी पतोहिया, ई का कइ दिहे रे, का कइ दिहे? अरे बाबूजी, ओकरे चक्कर में हम लुटि गएन, बर्बाद होइ गएन बाबूजी, बर्बाद होइ गएन। हइ गे, हइ गे, बाप बेटवा के करेजा में ठंडक परि गे, हाँ? शांत होइ गयो, लुट गयो, बर्बाद होइ गयो, अब चिल्लाबो। हेलो, हेलो, हैया ढकेल लियो खनवा, ठूस लियो, ठूस। आ किनारे बैठ के आल्हा गावा दूनो जने। जब हम मना करत रहेन ना, तो तोहरे लोगन के हमार बतिया काहे मनबो, काहे मनबो, हमें किनारे परपराई। बनवरिया के माई, कहित बाटे दूर होइ जा, हमरे नजरिया से दूर होइ जा। नहीं जानत नाई बाटे, सोटा उठाइब, आ पहिले जेतना मोटकी किहे बाटी करनमा, सबसे पहिले गुस्सवा तोरे ऊपर शांत करबे। परपंचाह, करकचाह, दिन भर करकच तू ही करत रहत रहिउ। देखत है बहिनी लोग, भैया लोग, हमारी बतिया अब इनके लोगन के सुई घतन चुभत बाटे। जब हम मना करत रहेन, त इनके लोग अपने वाली करत रहिन, अपने वाली। अब देखा भोगत हिन भोगत, अच्छा बाटे, जे हमार ना माने ना, उनके ऊपर वाला ना माने। हाँ बहिनी लोग, अपने मनी के, अपने मनी के जे करत बाटे ना, उ भोगत बाटे। इनके लोग चाह बेचत रहिन, चाह। हाँ, गली गली है जन हईन हमरे औलाद निकम्मऊ, ये झाड़ू लगावत रहिन, आ लगौते रहि गइन झाड़ू। बस बहुत तहार सुनेन। हे अम्मा, चुपाई मारे अब, जानू कि नाई? अब हम चुपाई मार के नाई बैठा रहब। अब जाइत बाटा हम पुलिस थाने, आ रिपोर्ट लिखाइब, रिपोर्ट। हाँ, रिपोर्ट लिखाइब, आ मटका ना ओकाए, जेली के अंदर ना डारेन ना, त हमहू बनवरिया नाई। हे हमार प्यारा बेटवा, हे हमार बुढ़वा, ये तोहरे दुनो जने अपने गोड़वा में अपने से कोल्हड़िया मार लिहे बाटे, त एमा पुलिस का कर पाई? चलो बाबू, चलो पुलिस थाने चलो। अरे पहले खाए खाए लिया ते हो दुनो जने, निकर पड़े हो, फिर से जंग लड़े। अरे बनवरिया के माई, तोरे हाथे खाना खाब जाओ ना, तो आधा वैसा मरलहा बाटेन हमरे, आधा वैसा मरी जाबे। हाँ बताओ, तोहरे लोगन के का परेशानी बाटे? केकरे नामे कंप्लेन दर्ज करावत बाटे हो? मैडम जी, हम अपने मेहरारू के नामे कंप्लेन दर्ज कराइत बाटे। का कइ दिहिन दादा तोहरे मेहरारू की कंप्लेन दर्ज करावे आए बाटे हो? मैडम जी, हमार मेहरारू हम्मे धोखा दी, धोखा। हम्मे छोड़ के दूसरा मरद के संगरी रहत हई। ई त बहुत गलत किही तोहर मेहरारू तोहरे संगरी। हाँ मैडम जी, उहे तो हमहू कहित बाटे। हमार पतोहिया बहुत गलत किहिस हमरे बेटवा के संगरी। नाम बतावा, नाम। 4 साल के लिए वनहु के जेल में डारब, आ उनके आशिक के जेल में डारब। नाम बतावा, कंप्लेन दर्ज करित बाटे। नाम त मटका बाटे, यह समय के एसडीएम बाटी मैं। काव कहे? एसडीएम के नामे तोहरे लोग कंप्लेन डारे आए बाटे? अरे बाप रे, हमरे इतना नाई औकात बाटे कि एसडीएम के नामे हम कंप्लेन दर्ज करी। मने हम आपन नौकरिया खोइबे थोड़ी ना दादा। हमरे बस की बात नाई बाटे। आ तोहरे लोगन के हुआ से बाटे, तोहरे लोग केकरे नामे कंप्लेन दर्ज करत बाटे हो? एसडीएम हो, एसडीएम हो, जानत नाई बाटे हो। तोहरे लोगन के जो जेल में डाल दिए ना तो उम्र कैद करवाई दी है। अरे एसपी साहिबा, ऐसा ना बोलाओ, ऐसा ना बोलो, हमरे जिंदगी के सवाल बाटे। पढ़ाई लिखा के एसडीएम बनायन, आ हम्मे छोड़ के दूसरे मर्द के संगरी रहत बाटी। ई कहाँ के इंसाफ होए, कहाँ? तू मुँह फेर लेबू एसपी साहिबा, त हम केकरे लगे जाबे? देखा, हम समझित बाटे, तोहरे लोगन के संगरी बहुत गलत भय बाटे, लेकिन एम्मा हम कुछ नाई कह पाइबे। तोहरे लोग जाई के एसडीएम साहिबा से बात करो, होइ सकत बाटे तोहरे लोगन के वही बोली सुन लिए, हमरे बस की बात नाई बाटे। हे एसपी साहिबा, तोहरे समझे या ना समझे, हमार कुछ लौट नाई आई। जानत बाटे हो, वका एसडीएम बनावे खातिर हमरे बाबूजी का धोती बिक गए, धोती। कहो बहिनी भैया लोग, किडनी बिकी गई तो सुने रहन, ई धोती कहे से बिके लागा दादा? उ कुल छोड़ा एसपी साहिबा, पहले ई बताओ, एसडीएम मोटका के तू सबक सिखैबू कि नाई सिखैबू? हमें इंसाफ दिलैबू कि नाई दिलैबू? आय, हम कहाँ जाई, कौने कानून के दरवाजा खटखटाई? हमार मजबूरी तक केउ समझते नाई बाटे। हाँ मैडम जी, इंसाफ दियो, इंसाफ। हमहू के इंसाफ दियो, हमरे बेटवा के इंसाफ दियो। पूरे जिंदगी के कमैया लगाया बाटेन। हमार बेटवा गली गली झाड़ू लगाया बाटे, गली गली। हे एसपी साहिबा, कुछ करव, कुछ। ज्यादा ना कुछ करत, हमरे पतोहिया कहीं हमरे घरे आई जाए। तोहरे दुनो जने का चाहत बाटे हो? तोहरे दुनो जने के इंसाफ देवावत देवावत हम अपने कुर्सी से हाथ धोई ली, हाँ? नौकरी से अपने हाथ धोई ली? सामने से निकर जाओ, निकर जाओ यहाँ से, नहीं जानत नहीं बाटे। अब हवलदार के बोलैबा, घिरवैबा तोहरे दुनो जने के। मने दादा रे दादा, केहू और के बात होत त चला हम तोहरे लोगन के मदद कइ देतन। एसडीएम से के बाझे जाई? ए एसपी साहिबा, जानत नाई बाटिउ, जेकर नीचे वाला नाई होत है, ओकर ऊपर वाला होत है। हमरा मदद भगवान करिहैं, आज नाई त बिहान करबे करिहैं। आ हमें इंसाफ मिली, इंसाफ मिली, चाहे कानून हमें इंसाफ दिए, चाहे ना दिए। कान खोल के सुन लिया एसपी साहिबा, जितना हमरे रोइत बाटे उतना कहियो तुहूँ के रोवे के परी। हमार दर्द कब्बो ना समझबू तू। चलो बेटवा चलो, यहाँ रुके ना रुके कौनो फायदा नाई बाटे। इनका लोग ही मोटकी चमचा होइ गई चमचा। चलो हमरे यहाँ से। बहुत गलत भय बेचारन के संगरी, भगवान करे इनके दोनों जने के इंसाफ मिल जाए। या बाबूजी, जतने हमन का धोखा दिहे रही ना, वतने वहाँ सस्पेंड होई गई। ये कैसे रे बाबू, कैसे सस्पेंड होई गई? अरे बाबूजी, रिश्वत लेत रही, रिश्वत। आ जानत नाई बाटी, भगवान देरी करत ही लेकिन अन्हेर नाई करत ही, इंसाफ सबके देवावत ही। चाहे केतना के गुनाह कइले ना, ओकर सजा ही धरती पे मिलत बाटे। ए मुँह बउनू, अच्छा भा, अच्छा, जतने तोहरे लोग बनाए रहो ना, वहाँ का कलेक्टर, डीएम, एसडीएम, वतना नीक भा सस्पेंड होई गई। का रे दखिनहिया, हमन के तो पत्ता गुल होई गए, गुल। सोचे रहन बड़की जीजी एसडीएम बन जइहैं, तो हमरा उनका इंस्पेक्टर, दरोगा वरोगा बनाए वनाए दीहैं। जा ललका जीजी, हमरा सपना चकनाचूर होई गए। स्वामी, हमार नाथ, हे हमारे स्वामी, हमें माफ कइ दे, माफ। स्वामी, हम तुहैं दादा, कैसे ठुकराई दिहन बपई, हमें माफ कइ दे, माफ, हमें एक मौका दियो। अरे दादा, तू इतना पढ़े लिखे बाटी, हम अनपढ़ गवार बाटेन, तुहैं हम मौका दियब? जाओ दादा, जाओ, हम जाहिल गवार बाटेन, हम नौकर होई नौकर, जाओ। हमें माफ कइ दे स्वामी, हमें माफ कइ दे। तू हमार मनसेधू नाई हुआ। हम नालक कीड़ा होई, हम गटर के कीड़ा होई, हम नौकर होई, हम अनपढ़ हन, हम गवार हन, तू होशियार बाटिउ। अब चली जा हमरे अखिया से दूर, नाई जानत नाई बाटिउ, पकड़ के उहे झोटा तोहर लटकाबे अब्बे।